जीजी हो, देखा तो केतना सुन्नर सुन्नर साड़ी लेके आए हैं भैया, बड़ा गजब गजब है जीजी सड़िया तो। हाँ बहिनी दखिनहा, सही कहत हिउ, सड़िया तो बड़ा गजब गजब बाटै। अरे बनारसी साड़ी लाए हैं भैया, आजकल ना ये बनारसी सड़िया तो बहुत चलत है। पुरनके जमानवा मडलवा सड़िया आजकल बहुत फैंसी बन गा है कि एक मनई पहिने लीन खूब गजब गजब साड़ी फैंसी बनारसी में। और उहे भैया लइबो करे हिन। देखो दखिनहा, पुरनका जमानवा अब नया जमाना बनी गए। या हमार जीजी, हम्मे तो ऐसे मन करत है ना कि कुल ठेलवा पै की सड़िया उठाई ली आ रोज एक एक मेर के झारी पहिनी। बड़ा गजब गजब साड़ी बाटे, लेकिन जीजी यह पैसा के मजबूरी बाटे हमार जीजी, और कौनो बात ना, ना पूरा ठेलवा हम खरीद लियतन, इतना हमें सुन्नर सुन्नर साड़ी लागत बाटे। या बहिनी ललका, या दखिनहा, जानत हिउ बहिनी, कल्हियो एक मिला लइके आए रहा बेचे, फेरी वाला रहा, लेकिन वकर ना सड़िया कौनो करम लायक नाई रहा, अर्थ लायक नाई रहा, दूरिये जैसे लागत रहा कि गन्हात हुए। अब बहिनी, यनके भैया के सड़िया देखो, ऐसन सुन्नर सुन्नर लागत है कि बहिनी, अखिया अखिया में नाचत है दिमगवा मगवा में सड़िया, आ इहे मन करत है कि लइ ली सड़िया चार पाँच ठो, आ रोज मेर मेर के झारी कि गौवा वाले जरी बरी जाए। इतना नीक लागत है इनके सड़िया। समझियो बहिनी, अगर जो पाए जाए ना, त सुबेरवा अलग, दुपहरवा अलग, सझवा अलग, सुबेरवा अलग, मेर मेर के बदल बदल पहिरी। पास पड़ोसी जौन रहे कुल एकदम सोचे कि ई बड़की जिज्जिया कहाँ पावत ही मेर मेर के सड़िया कि बदले डारत ही, सुबेरवा अलग, दुपहरो में अलग, सझवा अलग। बहिनी, पर इहे है ना कि हमहू पैसा क मजबूरी बाटे, नाहीं त ऐसन सड़िया त हम पचासन ठो अपने घर में धइ लियतन खरीद के। ओहो जीजी, काहे तू रोवत हियो? मने छगड़ी तोहरे, भैंस तोहरे, गाय गोरू तोहरे, पड़िया तोहरे, मुर्गी तोहरे, दुनिया क पशु पाले हयू, और कहत हियो पैसा कमी है हमार जीजी। मने ऐसे तू रोइबू हमरे सबके समानवा, हैं? का मनइये सोचिहैं कि बताओ, जिज्जियो चारों तरफ से पैसा कौड़ी आवत है, दूध अलग बिकात है, ओकर अलग पैसा, मुर्गी अलग बिकात ही, मुर्गी क अंडा अलग बिकात है, बकरी अलग बिकात ही। बताओ, चारों तरफ से पैसा आवत है और तब्बो तू रोवत हियो हमार जिज्जी। मने ऐसे तुहें करे के चाही? आ जा बहिनी दखिनहा, तुहू ऐसन बात करत हिउ। अरे जौन हमें एक ठो मर्द मिला बा पिचास है, दहिजरा क पूत पिचास, केतनो कमाई ली, केतनो चारों ओर से पैसा आए जाए, त उ करी कंजूसैपन। ओकर कंजूसैपन करे के आदत नाई जाई। उ जिंदगी भर से कंजूस रहा है और हमहू क वही में रहे दियत बाटे, कुछ नाई खरीदे दियत, ओढ़े पहिरे दियत। या हमार जिज्जी, बम्बई गए रहिउ तू, तब्बो नाई मेर मेर का खरीदू पहिरी ओढ़िउ। आ जिज्जी, एक्को दिन तो नाई देखन कि मने सुन्नर साड़ी तू पहिरे हो। आ? ऐसन जिए खाए लानत बाटे हमार जिज्जी, जो शौक ना बुझाए। या बहिनी ललका, का करी, कहेन तो पिचसवा दहिजरा क पूत ना कुछ खरीदे दिहिस, ना कुछ खाए दिहिस। और बहिनी, एक जगह ही उल्टुआए रहेन साड़ी बम्बई में, हमरे नीके नाई लागत रहा, सच बात बताइत है, कौनो करम लायक नाई लागत रहा। अई देखो भैया, कितना सुन्नर सुन्नर साड़ी लेके आए हैं, एकर तो बतिये अलग बाटे। ई नाते तो मना करत बा कि खरीद ली। बहन जी लोग, जल्दी जल्दी पसंद करो, हमें अगवो जाए के बाटे और लोग इंतजार करत होइहैं। ठीक बाटे, जल्दी करो। हाँ भैया, तब कितने सड़िया दियत हो? एक ठो कितने क पड़ी? यहरियन वाला सड़िया तुम्हें पड़ जाई 150 रुपया का, और वहरियन वाला जौन बाय बनारसिया, उ पड़ जाई 400 का, और जौन नेटा वाला धरा बाटे, उ 550 का पड़ जाई। बताओ कौन दई दी? हे मोटका, का करत हिउ? काउ खरीदे डारत हिउ? इहे साड़ी आए रहा, ललका दखिनहा सब पसंद करत रही, त हमरहू पसंद आइ गए, त कहा लइ ली एक ठू। मने तोहरे अघाव ना आई है साड़ी धोती कपड़ा से, केतनो खाई लियबो, केतनो पहिर लियबो, लेकिन तोहरे घटघटी लागी रहत है हमेशा। चुपाई मार के घर में चलो और साड़ी धोती कपड़ा हम नाई खरीदब। रोज रोज खरीद खरीद और बक्सा भरो मोटको, और तोहरे कौनो काम काज नाई देखात है। जब पाई जाओ ठेला बस घेर लियो चारों जनी, तीनों जनी। अब ते ढेर बोलत है, कौनो चीज आज तक हमरे खत्ती लाए है कौनो चीज लाए होई। या दखिनहा, ई लागत है मामला गढ़ाई जाई, काहे कि दोनों जने गुस्सा में है, बड़कनू जने भी गुस्सा में है और बड़की जिज्जी भी गुस्सा में ही। ऐसे बढ़िया ना निकर लो यहाँ से, फरार हुए में ही भलाई बाटे, नाहीं त अब्बा इहिम तो हमरहू सब पिस जावा जाई। नाही हमारे ललका जिज्जी, तनी 10 मिनट रुको, देखी कौन बात फंसत बा, तनी हमरे मजा वजा ले लिया जाए। होई जाए दो जिज्जी, तनी नोक झोंक, तब चली। हाँ रे बनवरिया दहिजरा पूत, कहाँ रहे ते बता पहिले, काव लाए है ते आज तक हमरे खत्ती? चल साड़ी खरीद हमरे खत्ती, चल, चल खरीद हमरे साड़ी। हम आज हमें 10 ठू चाही, हम रोज मियर मियर के बदल के पहिरा चाहित है, आपन हम जियरा जुड़ावा चाहित है। हमार खत्ती नाय जो खरीदबे आज, तो ते सुबेरे ना संझा ना दोपहर, यक तिनका नाय हम घुसकाइब घर में, ना काम करब, ना खाना बनाइब, ना तोका ठुसाइब रे दहिजरा पुतवा, ना हमरे खत्ती सड़िया ते खरीद दे। हे, ज्यादा ना बोले, ठीक बा? तोर बाप पैसा दे के गा है का कि 10 ठू तोका खत्ती साड़ी खरीदी? मने हमही खत्ती खनवा पनिया बनावत हियो कि अपना 10 बाजी दिना भर में ठुसैलियो, अपना खत्ती बनावलियो कि हमरे ही खत्ती सिर्फ बनावेलियो? अब बनाओ चाहे ना बनाओ, अब खाओ चाहे ना खाओ, चाहे धसी जाओ, हमसे नाई मतलब, लेकिन हम साड़ी नाई खरीदब तो नाई खरीदब, समझे कि नाई? चल घरे, चल घरे पहिले, चल। हम नाई जाब, नाई जाब तो नाई जाब, त काव कई लियबे? आज न ठेला जाए दियब और न हम खुदे जाब। जब तक ते हम्मे खत्ती सड़िया नाई ले लियबे, तब तक ही हम बैठी रहब, ई ठेला रोक के बैठी रहब। त कैसे नाई हम्मे खत्ती सड़िया लियबे रे दहिजरा पुतवा, तोर खटिया जाए, मरघटवा दहिजरा पूत, हमार किस्मतियम ते आइ गे, फाट गे हमार किस्मत रे, अखिरियर दाड़ा। ले, बैठ गयन। अब ते लइके चल हम्मे घरे, लइके चल ते। कैसे ते लइके जाए पइबे हम्मे ते? बता। नाई, जब तक ते हम्मे कत्ती साड़ी जो लेबे, तब तक हम घरे नाई जाब और ठेलवो वाले के नाई जाए देब। ऐसे खड़ा रहें चश्मा लगाई के। हाँ, देखो, यहाँ बैठ गई तो यहाँ सोचत ही कि अब हम्मे घरा नाई ले जाए पइहैं। मने तू मोट हयू, हम्मे पता है, तू हाथी हयू, हम्मे पता बा, लेकिन ई ना सोचो कि बनवारी कमजोर हईन। मने हम तुहें उठाए जो ना पाएन ना, त तुहें बरवा हीच के घिर्रावत लइके जाब घरा, समझू कि नाई? नाई चल चलो सीध कायदे से हमरे साथे, नाई त उहे झुआटा उखरी जौने में तेल ओल लगाए के तना जियाए बाटियो। चल चलो। नाई जाब, नाई जाब, ते का कइ लेबे, नाई जाब। तब ले। अरे मोरी मैया, उखाड़ ली झोटवा दहिजरा पुतवा। फिर ना जाबे घरे? बता, ना जाबे घरे? चल, चल, घरे ना जाबे ते? हैं? इतना मन बड़ी होइ गया तोरे? ते इतनी मन बड़ होइ गया रे कहिया से? मोटकी, मोटकी रे, भैंसिया, ए हाथी नंदनवा, चल घरे, चल, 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 चल घरे, चल, चल। अरे बाप रे, छोड़ दे दादा, छोड़ दे। अरे बाबा, बहुत पिरात है। उखाड़ लिस, मंगिया पे की बरवा उखाड़ ले दादा, टकलो में की बरवा नहीं बची। छोड़ दे, छोड़ दे रे दहिजरा पुतवा, छोड़ दे, छोड़ दे। या भैया छोड़ दो, ना मारो, ना ही अच्छा लागत है, हमरे बड़की जीजे के कूटे डारत हो। हाँ ललका जीजी, बड़कने जने बहुत मार मारत है बड़की जीजी का। का करे, बड़की जीजी हइये है इतनी मनबड़, तो का करे बड़कने जने। अच्छा बड़े जने छोड़ दियो, छोड़ दियो बड़की जीजी का, बहुत रोए रोए डारत ही, बाप रे बाप, छोड़ दियो, अच्छा छोड़ दो, बड़ा दया लागत है इनके ऊपर हम्मे। हे ललकी, ललकिए नाम बा ना तुअर, हमरे और मोटकी के बीच में जो बोल दिहू ना, तब्बे तुहू पाई जाबू हमसे चाटे भरे के। ना किनारे रहियो, सिर्फ खड़ी होई के तमाशा देखो बस। बीच में बाझे के जरूरत नाई बाटे दोनों जनी के। चमची बनी हूँ जौन मोटकी के। नहीं, नहीं, बड़े जने, ले जाओ, ले जाओ, बड़की जीजी का घिर्राव, ले जाओ। हाँ, ते साड़ी लेबे? ले साड़ी, ले, ले, एक लात ले, एक लात पाई गए ते, ले, दोनों लात ले, ले। माफ कर दो बनवारी, हमें माफ कर दो, हमें नहीं चाहिए साड़ी धोती कपड़ा, हमें माफ कर दो। अरे बाप, अरे बाप, उखाड़ ले झोटवा हमार। नाव ना लिहू साड़ी धोती कपड़ा का, और खाए के बारे में नाव ना लिहू कि हमें मियर मियर के लायक दियत ना हो। जो नाव ले लिहू ना, त यह झोटा फिर से खींचब। जाने रखियो, यह एड़ फिर से तोहरे ऊपर उठी। बहुत तू बलबलाए गई हूँ लील लील और नीक नीक पहिर ओढ़ि के। चल घरे, चल, चल, चल। छोड़, छोड़, छोड़ हमार झोटवा, छोड़। फिर बता, फिर लेबे साड़ी? ले, और साड़ी ले, ले। चाही साड़ी, हम नाहीं चाही साड़ी, हम नंगा रह लेब, पर हम साड़ी नाहीं पहिरब खरीद के। हम्मे बख्श दे, बख्श दे हम्मे। अरे हमारी जिज्जी, तहार दुख हम्मे नाहीं देख जात बा। बहन जी लोग, सड़िया नाहीं लेबू? हेलो दोस्तों, मेरा वीडियो जो पसंद आया हो तो प्लीज लाइक कीजिए और नए हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिए और अपने दोस्त यार बंधुओं में जरूर शेयर कीजिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।